और पेटम फुलंतम फिर मेवा खियंतम, साल भर में दू दू ही लड़का होंतम। अरे महाराज, तार दिमाग तो नाहीं खराब है? ई कौन मंत्र मारता है? आज तक ऐसे मंत्र सुने नहीं। पंडित जी, अरे पंडित जी। पंडित जी, अरे पंडित जी। अरे सरवा, जिंदगी में पहली बार कौनो लड़की मिली, बस ओका गले लगाए चुम्मा ले जात रहे। अब पता न कवन सरवा आए बीचे में टांग अड़ाई दिहिस। अरे, ई तो वही लड़की है, जवन अबहीं हम सपनवा में देखे। का प्रभु, इतना जल्दी मिलन कराई दिया है। धन्य हो प्रभु, धन्य हो। पंडित जी, अरे पंडित जी। हाँ बच्चा, हाँ, हाँ, हाँ। महाराज, पालागी। खुश रहा, खुश रहा। अरे पंडित जी, शादी करे के रहा। अरे कइ लेब, कइ लेब, कौनो दिक्कत नाहीं है, कइ लेब। अबहीं तक हमहू रणोई बैठा ही। अरे पंडित जी, हम तहार शादी करे के नाहीं कहत ही, हम आपन दुनिया करे के कहत ही। वैसे माल मस्त है। अरे महाराज, एकदम छिर्रा पंडित लागत है। अरे ऐसन बात नाहीं है, वैसे कहाँ से भगा के लाए हो? मंडप से? हाँ, भगाए तो मंडप ही सही। हाँ, अच्छी बात है, अच्छी बात है, सब लोग ऐसा नहीं कर पाते हैं, अच्छी बात है। चला फिर 5000 रुपये लइ आवा। 5000? कौने बात 5000? अरे मंडप से भगा के लइ आई यहाँ लड़की, अब पूछा था 5000 कथा लागे, शादी के सामान उमान लागे कि ना लागे, हाँ? अच्छा, शादी के सामान? हाँ, निकर जल्दी पैसे निकरा। ला, 5000। पूरा 5000 आए ने? पूरा, पूरा 5000 आए। अब ठीक बा। 20 रुपये बचा है बस। चलो ठीक बा। अब चेला? हाँ महाराज। हाँ, ला 5000 रुपये पूरा है। हाँ। आ जाए के शादी के सामान लेके आओ, फट से जा, फट से। ठीक है महाराज। हाँ, जा, जा, जा। आओ, तू से चला। मंडप पे, मंडप पे। आवा। आवा। आजा रे, ये मेरा मन घबराए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, आजा रे। अरे रुको जरा, सबर करो, मैं देर करता नहीं, देर हो जाती है। अरे महाराज, सामान ले आए। उठ पहले, उठ, उठ। का महाराज? उठ, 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 उठ। अब बैठ, अब बैठ। सारे बिना पूछे बैठ जात है। अच्छा, ई बात है। सब सामान ले आई है? हाँ, हाँ, पूरा सामान ले आई। अच्छा, अच्छा। अरे हम हई रानी तोहार अड़हुल के फुलवा, तू हमार फुलगेनवा हो। ये फूल चढ़ाओ सारे। अरे जवानी तोहर जर्दा क पान भइल। कहाँ यहाँ हाथ चापे जाता है? ठीक, कौनो बात नहीं। अरे जवानी तोहर जर्दा क पान भइल, चबाइब लेकिन थूकब ना। हियाँ चार पाँच लौटे पान चढ़ाओ। ठीक है महाराज। अरे अइसन पेन झलकउआ, जवानी लेके उड़ जाई कउआ, छछुर्रो का करबू तेल गमकउआ, हियाँ लौटे चार पाँच गमकउआ तेल चढ़ाओ। ठीक है महाराज, चढ़ावत ही। सरऊ नहीं के बोतले वाला नहीं खरीद पाया, हाँ? अरे महाराज, पैसे कम दे रहे हैं। अच्छा, अच्छा, कौनो बात ना। और नहाइलू कौनो साबुन से मल के, जवानी तोहर झल झल झलके, लौटे हियाँ एक ही नहाए वाला साबुन चढ़ाओ। ठीक है महाराज, साबुनो चढ़ाई देत ही। अरे जा तारा परदेस बलमु हमके घर में छोड़ के, तनी जाए से पहले खा ला ओठलाली से रोटी बोर के, हियाँ कौनो बढ़िया फ्लेवर वाली ओठलाली चढ़ावा। का करबा महाराज ओठलालिया? अरे हम न लगउबे ओठलालिया, त हमार मेहररुआ त लगाए। अरे महाराज, तू तो कहा था हम रड़ुए यही। अरे चेला, हाँ, यही जनम में तो रड़ुए यही, लेकिन अगले जनम में हमार बियाहवा होए। अच्छा, अगले जनम खातिर रखत है। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला, ठीक बा। रखा। ला, ओठलाली होइ गई। सब सामान होइ गई ना? हाँ, हाँ, पूरा होइ गया। हाँ, तो बियाह के कार्यक्रम आगे बढ़ाया जा रहा है। लड़का लड़की हाथम जोड़ंतम, प्रभु के अपने मन में बसंतम। अर्थात लड़का लड़की हाथ जोड़े और प्रभु को अपने मन में बसाएं। लौटे। हाँ महाराज। पंखवा लइ आइए, पंखवा। हाँ महाराज, पंखवा तो लइ आइए, लेकिन मुर्गी के ना होई। तब? कोदाइली क्या है, चले? हाँ, चले, चले, लइ जाओ, जौन लइ आइए, लइ जाओ। ला। शादी करंतम, घर पे ले जंतम, घर पे ले जाके चुम्मा लेवंतम। अरे चुम्मा लेवंतम, सुहागरातम मनंतम, सुहागरातम मना के पेटम फुलंतम। अरे पेटम फुलंतम, फिर मेवा खियंतम, साल भर में दू दू ठी लड़का होतम। अरे महाराज, तार दिमाग तो नहीं खराब है? ई कौन मंत्र मारता है? आज तक ऐसे मंत्र सुने नहीं। अरे जजमान, तू तो झूठा ही गुस्सा होता है। अरे हम तो भगवान से प्रार्थना करता ही कि तोहरे दुनू जने के जीवन में ऐसे सब कुछ होए। अच्छा ई बतावा, का तू बियाह करे ना चाहता है? चाहता ही। चाहता है ना? हाँ। का तू इनके घरे ना ले जाए चाहता है? ले जाए चाहता ही। तू चुम्मा ले ना चाहता है? अरे हम कहाँ मना करे? तू सुहाग रात मनावे ना चाहता है? अरे मनावे चाहता ही। तू लड़के बच्चा ना पैदा करे चाहता, तू निर्बसिया रहे चाहता है? अरे महाराज, अरे महाराज, पैदा करे चाहता ही। चाहता है ना? हाँ। तब तू काहे गुस्सा होता है, हाँ? अपने हिसाब से करावत ही ना, हमके करावे जा। अरे चला। हाँ महाराज। अरे ससुर दुल्हा टोपी सोपी पहिनावा, बियाह हो जात बा। ठीक है महाराज। माला धइ दे, माला धइ दे, माला धइ दे। जयमाला सिस्टम नहीं आए। धइ दे। ला भाई। भैया का बा? ला दुल्हा। दुल्हा का बा? ले छिनेरवा, ले। हाँ, प्यार से बोला करा, इज्जत से कहवा लाई ले। प्यार से कहवा लाई। यही पट्टिया निकारे दे तुन बड़की सौखीनी गाड़ बनी है बुझरा। अब बान्हे हम आई तार का गाड़ फाड़ लाया। शादी करा लो, करा लो अपने घरे। नहीं, नहीं, कोनो दिक्कत नहीं, बान्हे रहा, बैठा। हम अब यह कार्यक्रम आगे बढ़ावत है। हाँ, बढ़ावा। हाँ। लड़का लड़की आँखों मुनंतम, ईश्वर को फिर से मन में बसंतम। अर्थात लड़के लड़की आँख मुना, ओकर बाद भगवान के दिल में बसावत जा। और हाँ, एक बात कान खोल के सुन ले जा, लड़किया लड़की दुनू जने आँख जिन खोला जाया। अगर लड़की आँख खोले तो लड़किया दूसरा लड़की लेके भाग जाए, और अगर लड़किया खोले तो दुल्हन दूसरे साथे भाग जाए। ठीक है महाराज, ना खोलन। अरे लड़की आपन आँख खोलंतम, आके हमरे बगल में बैठंतम। अरे महाराज, इनकर अँखिया काहे खोल, कहा था अपने लगा बैठे के? अरे बच्चा, बोल भले देहा, लेकिन आँख जिन खोला। अगर आँख खोल देबा, तो दुल्हन दूसरे साथे भाग जाए। आँख जिन खोला। ठीक है महाराज, आँख ना खोलब। हाँ, आँख जिन खोला। तोहार अइसन बियाह कराए देब, अइसन बियाह कराए देब कि तोहार बियाह सात जनम तक न टूटे। ठीक है महाराज, तो जल्दी करावा। हाँ, हाँ, जल्दी ही करावत है। हाँ, करावा। चला हियाँ बा। अरे दुल्हा के काने में रुई पेलंतम, जहिया हमारा ई बात ना सुनंतम। ठीक है महाराज। हाँ। का कहा महाराज? अरे बच्चा, मंत्र है, मंत्र है, चला, चला। अच्छा, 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 पढ़ा, पढ़ा, पढ़ा। ई का करता हो महाराज? अरे बच्चा, रसम है, रसम है, करने दो, करने दो। अच्छा, रसम है। हाँ। कहत ही, तू का एकरे सारे के पीछे परेशान हो? एकरे सारे कुछ बा वा नाय। अब जैसे तोका मंडप से भगा के लइ आई है, वैसे केहू और को भगा ले जाई सकत है। लेकिन हम देखा, आज तक तोरे खातिर कुंवारे रहे। हाँ। तोरे ही सपन देखत रहे जब तोका लिया के आई रहे। अच्छा। हाँ, तू तब टेंशन ये, हमरे साथ चला, हमरे साथ कौनो कमी न रहे, तो कथौक ना कमी रहे, कथौक ना रहे। तेल, साबुन, लिपस्टिक, ओठलाली सब रोज ऐसे दान में मिलता। अच्छा। अरे रोज पूजा सुनाए, रोज बियाह सियाह कराए ना, रोजे हम ऐसे चढ़वाए थे। हमार चेलवा है, बहुत साथ देत हमार। का समझू? समझे। इसे छोड़ा, हाँ। हमरे साथ चला। ठीक है। हाँ। महाराज भाई, काहे मंत्र बनाए पड़ता है और सुनात नहीं है? अरे बच्चा, हाँ। ई जौन मंत्र चलता है ना, हाँ। ई लड़किया के ना सुने के चाही। अच्छा। हाँ, ई केवल दुल्हनी वाला है। यह विदा शांति से बैठे रहा, दुल्हनी के मंत्र सुनावत है, ओकरे बाद तोहार बियाह संपन्न करावत है। ठीक है। शांति से बैठे रहा, हिला डोला जिन। ठीक है। हाँ। आओ ठूस दा, आओ ठूस दा। चलवा। ठीक है महाराज, जा, जा। महाराज, ए महाराज, कितना मंत्र पढ़ता है राजू? आ जल्दी करावा, अब जाए के घरे, आधी रात होइ आई है। महाराज, ए महाराज, महाराज, ए धान सारे काहे कौनो मिले बोलत नाहीं हन? अखिया खोली क्या? नहीं, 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 आँख न खोलबई, वहाँ दुल्हनिया भाग जाए तौ। अच्छा रही जा, पहले अपन दुल्हनिया पकड़ ले, ओकरे बाद अखिया खोली। हैं? कहाँ गई हो? चटैया कहाँ गई? लोटवा वाली कलसवा कहाँ गई? अरे, चेलवा कहाँ गवा? रहिया हम आपन अखिया खोली। अरे सरवा, ई तो सार पंडितवा 420 निकला। सारे, ओ कहाँ मंडप उठा ले, ये सरवा हमरे मंडप उठा ले गवा। अरे सरवा कहाँ ले गवा? रहिया सारे तोका छोड़ब ना। बुढ़ाई जाए हमारे इतना नहीं मेहरारू हो, अगर तो लेके भाग गया। चाहे जहाँ सारे जावे तोका छोड़ब ना। अरे हमार मेहरारू, अरे हमार मेहरारू। हेलो गाइस, तो वीडियो आप लोग कैसे लगे? अगर वीडियो अच्छी लगी हो तो कर दीजिएगा एक ठो लाइक और एक ठो प्यारा सा कमेंट। चैनल पे जो भी भाई नए हों, प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ताकि न्यू वीडियो आप लोग पास जल्द से जल्द आ सके। और ऐसे ही धमाकेदार वीडियो हम लेके आते रहेंगे और ऐसे ही प्यार दुलार आप लोग बरसाते रहिए। भैया फेसबुक पेज है MCM Pratapgarh के नाम से, जाए के फॉलो करत जा और सपोर्ट करत जा। मिलते किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।